काहे बंद कर दिया हो? हाँ जीजी, भरपेट नचहू नाई दिया। मेरा दुल्हा खड़ा खड़ा है, मेरे करवा के अंदर आई जा, मेरे करवा। हे मनई, काहे बंद कर दिया हो? हाँ जीजी, भरपेट नचहू नाई दिहिन। अरे मनिया बौरान ही, भीज भीज बाजा बजाइब। तोहरे ही तीन जनी यह गौवा मा सत्यार देखाती हो और कुल मेहरारू असारा मा बैठ के तोहरे लोग के नाच का मौज लेत ही। वो देखो हो भैया लोग, बहनी लोग, मनिया मोटका जीजी इतना फेमस है। तोने परिया कहा था, सब ओसारा में बैठ बैठ तोहरे लोग का मौज लेत है, तोहरे लोग नाचत हो। जाई जाई, बारात विदा करा ना, अब की घेरी तो गौवा बह जाई। चला हो जीजी, सही कहा था, हाँ, न जनी कितना आन्ही पानी आए। चला जीजी, मारा था कुल मिला, भीजा था, कहा था नाई बजाई। आ दादा, छक्का छोड़ के नचहू नाई मिला। ए जीजी, फुरा हुआ बारात विदा करे तैयारी होता, चलो। या मनई, एक झांक बजाए दे और नाच ली। बजा दियो हो, बजा दियो। बजाओ, बजाओ हमरे लोग। चल रे, चल भैया, हिक्का भरा। नाचत नाचत कुल बैठी गई। हाँ जीजी, चली, बहुते मजा आए। चल, बारात विदा हुआ अब। अरे हो देखो ललका जीजी, जवन मेर कजरी घेरे आवत है दद्दा, लागत है अभी और बरसी है। जा ये तू दैवा, कितना पानी तोहरे घरे होई गा दादा। या अम्मा, देख रिया, सब जनी डरवावत ही कि अभी और बरसी। अरे डरवावे दिया, करवा में बैठ लिए, कोनो भीजत थोड़ो ना जाए खाए। बरसी तब्बो तोर बियाह होई रे बाबू। बुआ रिया, तनी झमकौआ गाना गाओ तो, नहीं तो हमार कुल दिमाग वही पानी में लाग रही, न जनी कितना सरऊ बरसावत हाँ। यह जवन अजियवा है, कलिनिया कराही में खाना खवाई देत रही। मरबू अब्बे बस सही होई जब, कराही में खाना के खवावत रहा रे? ही खवावत रही और क्या, कह देत रही, "आओ, आओ, आओ, आओ नतिया, खाई ले कराही में पोछ पोछ मसलवा लाग है।" अरे बाबू, ना ज्यादा गुस्सा करे रिया, तहूँ कराही में खाए है तो तोर मेहररुओ कराही में खाए ही, तब तो बरसत है, कोनो यहीं भर थोरो ना बरसत है, वहूँ तो बरसत होई, एकर मतलब दुल्हनियो कराही में मार देत रही। चलो हाली बैठाओ कार मा दुल्हा जाए दादा, बारात सरात चला गए, ड्राइवर कब से अगोरत है। गनवा काहे नहीं गाए रे बुआ, एक टोक और गाओ। गाई थे रे बाबू, गाई थे, काहे नहीं गाए, भतीजे के बियाह है हमरे। गाय दियो, गाय दियो, शौकिया था बेचारा दुल्हवा। आज तो हमहू और दखिनैया और ललकी, अरे खूब छक्का छोड़ के नाचे बेंजो पर, खूब बढ़िया बेंजो बजावत रहा। कढ़ाओ हो, कढ़ाओ के जनी तो दुल्हा तनिक देरे में जाई, बरतिया के पहुँचे दियो। दुल्हा थोड़े देर कइके जात है तब नीक लागत है। हमार तो मना कहत है तनिक भर बेंजौआ औरो बजाई देत तो नाच लेत। अरे केतना नाच ले तू दद्दा, हाथ गोड़े राती पिराई तब पता लागी। पहले एक ठो बूढ़ा गाय दिए, बूढ़ पुरनिया हुआ, गाओ हो बूढ़ा। चलो ठीक है, गाई था। हे डाला साजना साजना हुआई रे। हे डाला ताऊ साजी है कुला गौवाई के मेहरारुआ, जकरिया गम्मा के पुतावा बियाह ना जाई रे। बुढ़िया टुढ़िया के गवावे लाग, पुराने जमाना गाना अलापे लागी। ओ देखो, इतना बढ़िया गान का तो पुराने जमाना के गाना गाय दी। चलो हम गाय दी थे नए जमाना के। हे मेरे करवा के अंदर आई जा, मेरे करवा के अंदर आई जा, क्यों भीगे रे दुल्हा खड़ा खड़ा। हे मेरे करवा के अंदर आई जा, मेरे करवा के अंदर आई जा, क्यों भीगे रे दुल्हा खड़ा खड़ा। हे तेरे मूड़ का मौरा भीजे, हाँ। भुलाए गए रे बाबू। एक से एक कलाकार हमार बारात विदा करा करती रुक गए रही, जौन नौके जमाना के लौंडिये ही हो जा खड़ी ही। अरे तो बाऊ, उनके लोग मोबाइली से सजी सजी फैलसी लियत ही। चलो हमरे होश होइगा, हम गाइत है। हे तेरे मूड़ का मौरा भीजे, हे लरिया भी भीजे, घड़ी घड़ी करवा के अंदर आई जा, करवा के अंदर आई जा, काहे भीगे रे दुल्हा खड़ा खड़ा। अरे हथिया हथिया सुअर कैले गदहौ ना लइके जात रे, धत तेरी का दुल्हा मऊगा नौआ तैं धसैले रे। अरे बकरी के लेड़िया से लड्डू लइके जात है तनिकौ ना लजैले रे। मार पटक के दुल्हा भड़ुआ के तनिकौ ना शरमैले रे। देख रे अम्मा, माथा टनकत है बुढ़िया गाना सुनि के। समझाई ले अम्मा, समझाई ले बुढ़िया के। अरे बाबू, चुपाई मारे रहो, सुबह कैले बदे बुढ़िया का कुल मेरा गाय जाता, का करबे? या बाबू, जियत है तोरे बियाह है भर, पुराने जमाना में मनई हुआ, गाय लेवे दे। दखिनैया, बुढ़िया गजब गजब गाना गावत ही रे। एक टुआ कयाऊ रे, एक टुआ कयाऊ रे, हाँ बूढ़ा। हाँ, तनिक मसालेदार है तहार गाना। अम्मा रे, सभे जनी मौज लियत ही हमरे बियाह के गानक। अरे चुपाई मारू बाबू, विजय करे यहीं गाँव गड़ी मेहरारू में जौन गावे गावे दे। अरे झालर बत्ती सुअर कैले ढबरी लइके जात रे, तोरिया बहिन का सुहटा मारौ नौआ तैं धसैले रे। ओ देख रे अम्मा, हम्मे कहत ही बुढ़िया कि ढेबरी लइके जात हैं बियाह, यहाँ हम महा भारी टार्च धरे है कार्य मा। सहिले बाऊ, सहिले, सहिले, एनहू के खानदान मा, एनहू के घर मा चिरकहवा के बियाह होए वाला है, हमहू गइबे ऐसे, बदलवा पूरा करब। हाँ अम्मा, करे, करे। अरे अम्मा, फिर बुढ़िया गावे जात ही। अरे बजवा, बजवा, सुअर कैले पिपिहरी लइके जात रे, आए दुल्हा साला कंजूसवा का बेटवा, गौवा का नकिया कटइबे रे। ये अम्मा, ये बर्दाश्त से बाहर है, ई बुढ़िया ये कुल नौतक करती खड़ियाई रही इतने देर तक। चुपाई मारू रे बाबू, एक एक टोकवा नोट करी था, ऐसा बदलवा पूरा करब, होए देन हो घर मा बियाह। हे बूढ़ा, हे बूढ़ा, एक टोक और, एक टोक और। बुढ़िया गठाई ही करे ललकी। हाँ जीजी, एक टोक और गाय दे बुढ़िया तो मजा आ जात। अरे करवा, करवा, सुअर कैल्या यलटौ लइके जात रे, तब का दुल्हा तै ससुररिया मा गन्ना छीले जात रे। बस करो, बस करो बूढ़ा, बस करो, अब सर से ऊपर होई दब्बा, यह मौरवा तोहरे मुड़ो पटक दिया। यलटौ लइके बुढ़िया कैसे पढ़ लिहे कि यलटौ कार हुए? जहाँ यलटौ लिखा है, वहाँ गुलाबे के फूले से तोपवाए है। ए, हम तो गाना गा के शुभ करत रहे और ये तो बहुत बिगड़त है हमरे ऊपर। अरे तू, अरे फुआ का साड़िया मुरैठा। चुप कर, चुप कर बुढ़िया, चुप कर। ए जीजी रहे दे दादा, दुल्हवा रिसियात है। अरे दद्दा, ऐसन दुल्हा तो कहूँ नहीं देखेन, पूरी उम्र बीत गए। अब तो बुढ़िया मरत मरावत के देख लिहे ना ऐसन दुल्हा। चल सामान धर हाली। चला हो, उठा उठा सब धरो दादा कारम सामान और बोलाओ सहिबाला का, ड्राइवर का कह दे चालू करन जाए, दुल्हा बराती सही पहुंचत होई हैं। आ, खड़ी हुआ पवारा शुभ करत ही, कहे रहन गाना शुभ करत, त पवारा शुभ करत ही। बूढ़ा ये अब एको टोक ना गायो दादा, नहीं बात बिगड़ जाई। अरे हर जाइनिया, तू ही तो बगले खड़ी होके गाव गाव करत रही, अब बात पलटत ही। आ दादा बूढ़ा चुप रहती हो, हम चार बात देवैबू।